कैसे होई सखी गुजारा, बलम आवारा निकर गए हो। ओ कैसे होई सखी गुजारा, बलम आवारा निकर गए हो। ओ घर का अनीर इनके मनवई ना भावै, ओ मनवई ना भावै हो, मनवई ना भावै। ताकई ठेका के दुआरा, बलम आवारा निकर गए हो। ओ ताकई ठेका के दुआरा, बलम आवारा निकर गए हो। ओ आपन मेहरी उनके मनवई ना भावै, होए ताकई पड़ोसिन के द्वारा, बलम आवारा निकर गए हो। अब का बताई भैया बाबू लोगन, हमार तो जिउ बहुत खइया से पर गवा। राम दे बताई थी, जौन दिन से पानी बरसे लाग है ना, वही दिन से एको रात सुख से सोवे के नाहीं पावा है। जैसे पानी बरसे के शुरू हुए, वैसे ले पट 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 खटिया इधर उधर नचावा करो, घुमावा करो। अबे बरसे लागे बहिनी, तो हमरे घरे खाना बनावे ठौर नहीं ना कि कहूँ आड़े ओटे खाना वाना बना लियो, सब जगह पटर पटर चुए लागत है। लकड़ी कंडी खर पतवार सब भीज जात है। यही दहिजरा के पूत, सबेरे के निकरा है, अबहिन तक पता नहीं कहाँ बैठू है। ना घर में चाउर है, ना दाल है, रोटी है, एक ठो आलू नहीं ना कि सब्जी काट के छौंक लिए। अरे झूम बराबर झूम, झूम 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 बराबर झूम। ये आइ गए दहिजरा के पूत, अतनी देर में जिउ जुड़ाई गवा हमार। आइ गए, आइ गए दहिजरा के पूत तू पी के। अरे अरे अरे, गुस्साओ ना, सिर्फ 70 रुपया दे दिया। तोका दहिजरा के पूत हैजा माई लेके चली जाए। दोपहरन से हम तोहार राही देखी थी आए कि कुछ लेके आए तो बनाई चुनाई, खावा पिया जाए। तो हमहीं से 70 रुपया मांग चले आए। सबेरे करे कामे पे का करे जौन पैसा कमाई के लेके आए। अरे अरे, कुछ गए नहीं बगैन काम पे, हम चार जने मिल गए तो हमहू बैठ के 100-50 जौन रही बहुत चली गई। अब तो यही बतावा कि तोरी जेबी में एको रुपया नहीं ना, तो खाए ताई दाल रोटी चाउर कुछ है नहीं, आटा साटा कुछ है नहीं, का खावा, का खावा? अरे अरे, वहके तो चिंता ना करा, आज के चलाई लिया और कलिया कोटेदार आज फोन करे रहे कि कलिया राशनवा मिले तो काल जाके ले आओ। अरे दहिजरा के पूत, राशन काल मिले कि आज? आज का खाई? अरे अरे, 70 रुपया दे दिया, संझा के देखा जाई का होई। अबे जौन मार मारब ना, जाए के 1 किलोमीटर पर गिरी हो जाए के। अरे अरे, हमका ई बतावा, 70 रुपया देबू कि नहीं देबू? रह जा, रह जा, दहिजरा के पूत, तू मनबी ना। ला बहिन, 70 रुपया बहिन ले लिया। आओ, अब हम तोका 70 रुपया देत ही। आओ, आओ, आओ। अरे अरे भैया, जल्दी चली हम यहाँ से, नहीं तो एक झड़ुइया देख के तो हमार दरुइये उतर गई। आवा, दहिजरा के पूत, कहाँ चले गए हो? 70 रुपया में ले लिया तो जाओ। अब का बताई भैया बाबू लोगन, हमार तो जिंदगी खराब कई के धरे हैं। 1 रुपया कमाए न जाइए और 70 रुपया रोजे मांग करी। जावा, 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 घूमा, घूमा आज। आयो संझा के खाई लियो, खाई लियो खाना। अरे भाई, अब का बताई, अरे जौन थोड़ी बहुत पिए रहेन, वो उतर के झाड़ू दिया के। अब का बताई, 70 रुपया के जुगाड़ कहाँ से लगाई? कौनो अपने दुआरे मुहारे कुछ धरे परे फेंके होके तो नहीं ना कि जाई कबाड़े में बेच के 70 रुपया इंतजाम कैली। है छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल। अरे भैया बाबू लोगन, चली चली भैंसिया लगाई ली, टाइम होई गए है। अरे छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल। ला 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 ला। अरे अरे, रह जा, रह जा, रह जा। अरे बताना तो है भैया बहिनी लोगन कि हमार भैंस बहुत सीधी है, चाहे जे हमारे भैंसे के दूध गार ली, केहू के मारत आरत नहीं है। चलो भैया बाबू लोगन, दूध तो गर गवा अब हमार। चली अब बाहर जाए के खूंटी उटी में टांग दी, ओके बाद अपन भैंस खोल दी, जाए चरे वरे। हे छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल। लियो भैया, यही खुटिया में हम टांग दी। अबे भैंसिया बहरी आई, वही लागे देख लिया अपन दूधवा उधवा। अरे वाह भैया, बहुत बढ़िया जुगाड़ लाग गवा होगा। अब चलित है, बाल्टी एक बाल्टी दूध बेच दिए, जुगाड़ कर लिए 70 रुपया के। हो मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। अरे भैया हो, दूधवा भैंसिया लगाए हो तो दूधवा ले आवा हो, दे दिया दूधवा, दूधवा लिए आवा है, ले दूधवा। अरे अरे, दूध वाले भैया आए गए, आए गए, रुका रहा, रुका रहा। अरे अरे भैया, या लियो तो ई एक बाल्टी है दूधवा है, नाप लिया कितने के भवा। अरे अरे भैया, तू केकरे घर के हुआ? तोका पहली दाईं देखी ता है ई गौना मा। अरे अरे भैया, यही बगलिए तो भवा हमार घरा। कलिया हमार भैंसिया बच्चा उच्चा दिहिस है, यही का यहाँ दूधवा बेची ता है। अच्छा अच्छा। अरे अरे भैया, काहे तू हड़बड़ाना है? हमका तो गली गली घूम घूम के पूरा गौना से दूधवा लियाए का है। अरे भैया, का यही एक का काम है हमारे लगे? औरो तो कमाओ है, वो तो करे जाए का है। अरे भैया देख लियो, ये 5 लीटर दूध है, कुल मिलाए के 60 रुपया के दूध बैठे। हाँ, अतनी मेहनत किया तब 60 रुपया मिली। अरे भैया, कुछ 10-5 रुपया बढ़ा बढ़ा लिया दियो। अरे भैया, तू गइये के दूध लाइके आए हो तो कम रेट में जात। अरे भैया, हमका कुल मिला के 75 रुपया दे दिया, कबो ऊपर नीचे कइ लिहो। अच्छा ठीक है, ठीक है भैया, ये लियो, ये सिक्का सिक्का है, नीक के थामे। हाँ, लावा लावा भैया। अरे आवा आवा हो, अरे आइ गवा दूध लिए वाला, दूध लिए वाला, ले आवा भैया गाय भैंसी के दूधवा।